तोहरे, ये भगवान, क्या दिन है! तोहरे बहुत भूत चढ़े हैं। हैं? बता, बता, रुक जाओ, तुम्हें बता। हैं? हैं? हमरे भाई के खिलाफ हमें भड़कउबा? अतनी बड़ी तोहार औकात होइ गया है, हमरे भाई से हमें अलग करबा? चुपचाप बैग उठाओ और निकल लो, नहीं मारब हाथ गोड़ टूट जाए तोहार। गलती होइ गई, अब ना होए दोबारा। तोहसे गलती होइ गई? ओका देख लो, ठीक है हो? ठीक है प्रधान। प्रधान जी, वा जेठिया अपनी मेहररुआ के मारता है। अबे मारे दे, मारे दे, बहुत खतरनाक औरतिया है वो। प्रधान जी, पागल हो का? आप जाके छोड़ा दियो, एक महीना बचा वोटे खातिर, आपके क्रेज बन जाए, जाने माने लागे, वोटवो आप पे के दे। ठीक कहे हो, चलो। मारब बहन, हाथ गोड़ टूट जाए तोहार। ये दिखाओ। अरे, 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 का करता हो यार? ये दिमाग खराब है का एकदम? प्रधान जी, तू नहीं जानत, हमका हमरे भाई के खिलाफ भड़कावत है यार, मारब इनका हाथ गोड़ टूट जाए। अरे यार, तो दिमाग खराब है का? औरत के ऊपर हाथ नहीं उठावा जाता है। हम देखा है भाभी, तुका जौन इतना मारत रहा, यही बरे दौड़ के हम प्रधान जी का बला के लेके चले आवा। अगर भाभी तुका कौनो दिक्कत ना हो तो प्रधान जी से कहि के फैसला तोहार करवा दी। अबे बहुत बड़ी जिंदगी है, याके नशेड़ी के साथे तू जीबू। तू हमरा दू जने के बीच में प्रधान जी का बला के फैसला करबो? हम दू परानी लड़ी झगड़ी, तुमसे मतलब? चुपचाप निकल ले हमरे दुआरे से। अरे, का करता हो तू, हैं? भाग इधर, भाग, जल्दी भाग। भाग इधर। उल्टा सीधा काम करत है। अच्छा। हम का ही बस, चुपचाप निकल लिया, बस दोबारा हमरे दुआरे दिखाई ना पड़े। बड़ी खतरनाक मेहरुआ है यार। और मारे का? अबे साले। अरे प्रधान जी, मौका मिला तो मार देना है, परेशान ना हो, तो हमके जाओ। हाँ, देखे रहे हो, ठीक है। ठीक। अरे हट जाओ, नहीं करना है। काहे के प्रधान जी का बिगड़े रही? बिगड़ी ना, उनके साथ जौन चमचौआ रहे, कहा थी भाभी, कहा तो फैसला कराए दी। हो जाते ज्यादा अच्छा रहा। कुछ कहो का? कुछ नहीं कहा, आज से ई गलती ना करो दोबारा। चलो खाना वाना बनाओ, चले, ठीक है? ठीक है। चलो। हे सुनत हो? हे भगवान, ये बे सोते हैं। हे सुनत हो? उठाओ, उठाओ। रुको, तू इतना ना मनबो। लेकिन एक सेकंड। तुम्हें कुछ जान नहीं पड़ता, 10 बज गई, सोते हो भाई। आज किस्त जमा करे का, पैसा कहूँ जुगाड़ करे हो? अरे कइ देबे जुगाड़, हमहू को पता है आज किस्त है, बड़ी किस्त वाली भई हो तू। नीक नीक सपना देखत रहेन, जगा दीन आइ की। तो कब जुगाड़ करबो? 12 बज गए, किस्त वाला आके बैठा हुए, सब मेहररुआ पहुँच जात है, हम लेट जाए थे पैसा लेके। अरे महारानी, काहे हमार जीव जारत हो? किस्तिया हम जमा कइ देबे, तू काहे परेशान हो? अबहिन जाई तहन कहूँ से व्यवस्था करी तहन। कब करबो? किस्त वाला दुआरे आके खड़ा हो जाए तब। प्रधान जी जिंदाबाद। प्रधान जी जिंदाबाद। प्रधान जी जिंदाबाद। का पड़ी हो चक्कर में? कोई नहीं है टक्कर में। का पड़ी हो चक्कर में? कोई नहीं है टक्कर में। देखो, देखो कौन आया। शेर आया, शेर आया। चलो। अरे जाई तहन ना। अबे साले। और भैया जेडी, का हाल चाल है यार? थोड़ा सा फिर ध्यान देहो यार। ठीक है प्रधान जी, ध्यान फुल है, आप टेंशन ना लियो, बस खाली एक काम रहा आपसे। अरे यार बताओ महान ना, तू काम बताओ बस। प्रधान जी, कही ना, मला थोड़ा समस्या है। अरे यार तू समस्या बताओ, हम तो जनता की सेवा के लिए हइये हैं, तू समस्या बताओ बस। कहा प्रधान जी, आज हमार किस्त यहाँ 2000 रुपया दे देतू बस। बस 2000? यही समस्या है तोहार यार? घरे आओ, 4000 ले जाओ, ठीक है? लेकिन थोड़ा ध्यान दे रहे हो, ठीक? ठीक है प्रधान जी, फुल ध्यान है। हाँ, ठीक है। प्रधान जी जिंदाबाद। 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 देखियो, हल्के में लियत हो का? 2000 मांगा, प्रधान जी 4000 दियत हैं। हम जाइत है ना? हाँ जाओ, ठीक है, मिल जाए तो जाना कि प्रधान जी तुम्हें बहुत मानत ही। औ का, मानती तो है ही नहीं। जाइत है, अब लेके आइत है। का हो, हर बार तोहरे किस्तिया लेट हुअत है, हर हफ्ता तो हमका पैसा ले जाए तोहरे घरे आवे के परत है, यही तरह करबो, दोबारा पैसा ना पास होए तोहर। अरे साहेब, तू बैठो 2 मिनट, बस पैसा लेके आइत हन। ए, साहेब का पानी दियो। बस साहेब बैठो, आइत हन। साहेब, इसे तो हम परेशान हो गए हन, तुम बैठो, पानी वानी पियो, आवत हैं पैसा लेके। प्रधान जी जिंदाबाद। प्रधान जी जिंदाबाद। प्रधान जी जिंदाबाद। सुनो, तुम घर का जाओ, ठीक है? और जौन पैसवा खातिर बोले रहे हो? अरे तुम्हें कल दे दिए ना, जाओ। चलो ठीक है। और सुनो, ए, इधर आओ। तुम ये रहे हो, केहू पूछे प्रधान कहाँ, बता दो कहूँ कहाँ, ठीक है? ठीक है, बतायो ना है? ठीक, ठीक। हाँ। बोलो, बहुत दोगला बाटे ती। साले तू। प्रधान जी, ओ प्रधान जी। प्रधान जी नहीं ना, कहाँ बिलाक। अरे यार, भैया बहन तो तोहरे सथवे रहे। अरे इमरजेंसी पर गा कौनो। अच्छा चलो ठीक है भैया, 1-2 हजार रुपया दइ के गा होइहैं तोहे ना? नाहीं, पैसा तो नहीं दिया है भाई, लेकिन प्रधान होती तो तुम्हें पैसा देती जरूर। काहे प्रधान बहुत अच्छे इंसान है। ए भगवान, अब का हुई? जहाँ से मर्जी कह दिए करे, हम घरे ना जाबे, चाहे जौन हुए। सास खाए सुरती, बीड़ी पिए जेठानी, सिगरेट के धुआं लीला थी देउरानी, उनहुन से आगे निखर गई हमार पतरका घूंघट तरे दाब, राजश्री गुटका घूंघट तरे दाब। गर्मी साली बहुत ही है। ए, सुनत हौ? तू यहाँ बैठ के बतलाती हौ? अतनी धूप से हमिका लइके आई तहन, तोहें जान नहीं परत कि ला उतरवा ली, गरुआत होइहैं। का लखतिया, उतरवा नहीं सकती हो? पानी लेके। काहे मारिस? हैजा कटो, अतनी धूप में दूसरे के हम काट बीन के मेहनत कइके एक बोरी लौनी पारेन में तो थोड़े है और कहूँ का होइगा? हमें का पता? अतनी दूर से धूप में लेके आई तहन कहूँ बोरी फाट रही हुई, गिर गई हुई। अच्छा, नई नई बोरी फाट गा का? तू हमसे झूठ बोलबो? हम झूठ बोली तहन? अतनी धूप में खोपड़ी पे लाद के लेके आवा, तुम्हें हमरे ऊपर विश्वास नहीं ना? हैं? अच्छा, अब समझा। हियाँ हमरे लगे। का हो, तुहें हुआँ नहीं पियावा हम, तो थोड़ा से दरुई के बरे हमरे घरे पहुँच गयो। हैं? एक काम करो, हमरे मेहरारू से कुछ बतायो ना, लियो पकड़ो बोतल और चुपचाप निकलो हियाँ से, भाग। कुछ बतावे के जरूरत नहीं, हमें पहले से पता है। रुको, तुम्हें पहले बताए थे जौन गेहूं बेच के दारू पिया हो। हैजा कटा हुआ तलबा में कहाँ मारा जाता, चुपचाप चले आओ। अरे हम चले आए था, गलती होइ गई, दारू कसम खाई था ना, आज से गलती ना हुई। कबले बैठे रहबो हुआँ, आओ तो तुम्हें बताई हम। बताओ ले, तनी दूरी से पैदल चलत चलत ना पैर दर्द करे लागी, नहीं कहती कि रक्सा बैठ ली। अरे आवे दियो, बैठा दी तहाँ रक्सा, थोड़ा दूर और पैदल चलो बस। यही कहत कहत दो तीन रक्सा चले गए, 4 किलोमीटर पैदल चले, अब हम ना जाबे। अब की कौनो रक्सा है तो पक्का है बैठा दिए बे, जब तक पैदल चलो। हम एको कदम न चलब, बताए दीती है। अच्छा। अच्छा सुनो, वो रक्सा तो आपकी रोकाई ले, बैठो। ए भैया, रोको यार। हाँ भैया, कहाँ जाए का है? अरे भैया, जगदीशपुर चले के रहन, कै रुपया लेबू? अरे बैठो तो, 20-20 रुपया है। अरे यार भैया, 10-10 रुपया ले लियो तो यार, बैठा लियो तू। देखो यार, हम रेट ना खराब करबे, बैठो के बैठो नहीं रहा तू, ठीक है? अरे भाई, 10-10 रुपया ले लियो, दुई जने हन यार, बैठा लियो। बैठ जाओ, दे दो 20-20 रुपया। अरे तू नहीं जानतू, 4-5 किलोमीटर जौन पैदरवा हुआ, कुछ कम कर लियो भैया। हटो, दूर हटो। हाँ, हाँ, जा, तोरी तीन के बहुत रक्सा मिले हैं। 10 रुपया के चलता रक्सा में नहीं बैठो, हम पैदल तो ना जाबे। अरे चली चलो थोड़ी दूर, अबहिन आवत है रक्सा, बैठा लेबे, चलो। हम ना जाबे। अरे चलबो। दीदी, 1 रुपया हुए हमका दे दियो, 4-5 दिन से कुछ नहीं खाए, बहुत भूख लाग गया है दीदी, दे दियो। अरे भैया, हमरे लगे नहीं ना, नहीं दे दी। नहीं दीदी, चाहे 10 रुपया दे दियो, लेकिन दे दियो, तो गोड़ पकड़ी दान दीदी। हमारे पास नहीं ना भैया, वह दू जने आता, उनसे मांग ले। ठीक है दीदी। अरे भैया, हमका 1 रुपया दे दियो भैया, खाए नहीं 4-5 दिन से, दे दियो। अरे यार हटो, हमरे पास पैसा नहीं ना। नहीं ना भैया, नहीं दे दी। नहीं भैया, हमका दियो पैसा, हमका दियो। दे दे बच्ची, का तो लगे 10 रुपया नहीं ना? नहीं ना बच्ची, नहीं दे ना दीत। अबे साले। अरे यार, पैसा कमती थोड़ो है, तू 10 रुपया मांगे ले, 20 रुपया पकड़, जाओ खा लियो, जाओ। औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर। पा गयो भैया? हाँ दीदी, पा गई। चलो कुछ खाए ले, हम जाई थे। ठीक है जी। इतनी खुशी। बड़ा हरामी हो। हैजा कटाऊ, 10 रुपया के चलते 4 किलोमीटर पैदल चलवाए और भिखारी 10 रुपया मांगे, उसका 20 रुपया दे दे। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। हेलो। अबे साले। हट। ये भगवान, क्या जुल्म है। चलो। भिखारी का पैसा देहे के बाद लिया नहीं जाते, धर लो पैसा। ले भैया। अतने हट्टे कट्टे हो, कमा के खाइ लियो, भीख नहीं मांगा जाते। नहीं, हम लोगों ने गरीबी देखी है। तेरा क्या होगा कालिया? चलो। पैदल अब हम कहूँ न जाबे, घरे चलो। प्रधान जी, अबकी जनता बहुत नाराज है, अबकी हम कुछ कइ नहीं सकित, अबकी तुहिन संभारो। अरे यार, काहे परेशान होता हो? चुनाव तो आवे दियो, सब यक होइ जाए, तू टेंशन ना लियो। ठीक है। अबे, तुहें मेरो करंट पकड़ लिहा का बे? हाँ प्रधान जी, हमहू के लागत है। हे भगवान, अब का करी? हाँ दीदी ठीक है, तुम ठीक हो? हाँ सब बढ़िया है, और अम्मी जी ठीक है ना? साले तू। अरे माई रे, हथवा हमार टूट गइस। ठीक है हो? ऐसे कटो हमार हाथ टूट गए, बताओ तो ठीक ही है? का? तोरे करंट पकड़े रहन, तोहार जान बचावा, बताओ तो हाथ टूट डारा। करंट मारे से कि फोन में बतलाते हैं, तू जानबूझ के मारे हुए। ले, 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 सुना क्या? ये भी मेरी गलती है। भारी मिस्टेक हो गया सर। मांजे रहो, लखाओ ना। जब तक हमार हाथ ना ठीक होए, घर का चौका, बासन, गोबर, पानी, कपड़ा लत्ता तू करबो। और हमार हाथ ठीक हो तो तुम्हें बताई। भैया, वीडियो अच्छी लगी हो तो चैनल का सब्सक्राइब कर लें। मिलते हैं बहुत जल्द अगले वीडियो में। जय हिंद। ये भगवान, क्या जुल्म है।